आज भुइँ फोर के सब्जी बनी हो रमुलिया, आज खूब नीक नीक सब्जी बनी। हाँ, हाँ, ओ, ए भगवान, मिल जाए कहूँ भुइँ फोरवा दादा। अरे हे कल्लू हे, ऊपरही नाई रखा रहत है, तुम घसिया ऐसे हटाए हटाए देखो, घसिया के नीचे में कहूँ मिली, ऊपरही नाई धरा रहत है, जाने हो? हाँ अम्मा, हाँ देखी तो है, तू घबराओ ना, अब हम हेर के देखाई थे तुम्हें, चाहे दुइये चार ठो हेरबे। परसों तो पाँच छह ठो मिलियो गए रहा भैया, आज एको मिलते ही नहीं है। यहाँ पर से केहू नजर वजर लाग गए। सही अम्मा, आज एको देखाते नहीं है, कुल जैसे पता नहीं कहाँ चला गए हैं। जीव कच्चा होइ गया हेरत हेरत, बताओ, करिहाँ भर पिराए ला, कहूँ देखाते नहीं है, का बताई। ये अम्मा, ये अम्मा, ये देखे, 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 ये तो हुआ है, ये देख कितना कुल्ले निकला है। अरे मोरी राम, इतना कुल्ले भुइँ फोर, भैया रे भैया। अरे ये कुल देख, हे अम्मा, अरे ये इसी देख पेड़ों के नीचे, अरे बाप रे बाप, दादा रे दादा। अरे सही रे कलुआ, अरे बाप रे, अरे मोरी मैया, एक काम करी, ते घरा चला जा और देख वहीं कोनवा में यहाँ धरा हुई कुदरवा, कुदरवा उठाए लाओ, अब पलरवा वहीं हुई पलरवा उठाए लाओ, कुल लाओ भर लीन जाए तो खोद खोद के लाओ, हम खोदी ओते धरा कर। ठीक है अम्मा, ठीक है, तू देखा केहू तो ले ना जा पावे और तो नहीं आवे लिए, तू देखा कि हम जाए थे लेके आई थे। एक काम करी, खाली खाए भरे का 1 किलो जौन है धइले, और ले जाए कुल बजारे बेच आई, और ना दे दी कलुआ, कलुआ ले जाए बेच आवे। अरे बाप रे, इतना कुल्ले भुइँ फोर कहाँ खाए जाए, हैं? बताओ ले हाल। अरे हो लियो, तो बड़की जिज्जी भी नहीं आवत थी, अब का करी दादा, हैं? अरे ललका, तू हियाँ का करते हो? हम तोका हुआँ घरा गए रहन, सोचे ना चाय वाय बनाए होबो सबेरे सबेरे, तो चली तोहरे न घरा पी आई। हमरे हियाँ चिनिये चाय पत्ती आज नाई रहा कुछ, कलिहाँ लेके अइबे नाई किहे बजरिया से। गए रहन तब देखन कि हइये नाई हो, तो हमें तो कुछ शंका भय कि तू गए होबो भुइँ फोर के चक्कर में, हाँ? तो का भाई, कहूँ एको पाए हुए कि नाई पाए हुए? देखो कहूँ एको। अरे नाही बड़की जिज्जी, आए रहन हम घूमे टहरे, लेकिन मना कहिस कि लाओ तनी भर देख ले, कहूँ के जाने दो चार ठो मिल जाए। तो ऐसे मतलब देखे ना बार घासी वासी नहीं है, लेकिन कहूँ मिला ना, एको देखान नहीं। भला तोसे झूठ बोले के बड़की जिज्जी, मने बताओ, कौनो सामान तोरे हियाँ आवत है तो लेके आओ, तुरंते दियत हूँ, मुँह नाई ताकत हूँ, हैं? तो हम तुझसे झूठ बोलब? ना हुआ, हम ही बैठी थे बड़की जिज्जी, हेर खेत हमार तो करिहाँ पिराए लाग। चले जाओ अगवा थोड़े एक पे और देख आओ, वहाँ रामदिन के खेतवा लगा चला जाओ, हाँ, देख आओ, अगर मिले तो मिल जाए। 2 साल पहले में खूब निकल रहा बड़की जिज्जी, अरे इतना सब खोदिन रहा है, जौन है मंगरू के अम्मा और झिनकू के भैया और ललऊ के चच्चा, इतना खोदिन रहा, इतना खोदिन रहा, कम से कम 15-20 किलो निकला रहा हुए। तो जाओ देख आओ, होई तो बताओ जिज्जी, हमहू कहीं, तब तक हम यहीं बैठी थे। हाँ, हाँ, सही कहा तू, पहले वही लंगिया निकलत तो रहा, हमें परसरिया वही लंगिया निकला रहा। तो चलो देख आवा जाए। अरे ये दीदी, अब हम देख भए ना, तू जाओ देख आओ। हाँ, अब देखत देखत हम गएन कचाए, अब आज नहीं हेरब, अब काल हेरब। जाओ तू देख आओ अपना दीदी, चली जाओ गाँव तक के। अरे तू यस थक गई हो इतने में ही, हाँ? कितना देर हेरी हुई जा, 15-20 मिनट भए हुई तू का आए, मैं कितना हेरी हुई। आओ चलिए, एक चलिए। अरे हे मोर दीदिया, ना लेके जा, हमें मान ले। तो जा देख आओ, मिली तो बताए, वैसे हम ही बैठे तो गोड़ा तो बहुत पिरात है, कमरिया उमरिया बिल्कुल कटा जात है। देखे नहीं कम से कम तो कहते 15-20 मिनट भए, अरे आधा घंटा से निहुर निहुर देखे न है, हम कहूँ एक्को नहीं देखा। तो ठीक है, ठीक है, हम जाए थे, लेकिन जाए ना हमें छोड़ के। अब हम आए 10-15 मिनट में ही, ठीक है, जाए देखिए क्या नहीं मिलेंगे जाए दो चार ठौरा। जाओ दीदी जाओ, जाओ, हम बैठित बाई। हे भगवान, कहो कौनी मेर के बच गए ना, कहो देख नाई पाइन, जान नाई पाइन दादा। हम नाई तो अब्बे वही यही मेर के मेहरारू ही कि वही कहती कुल हमरे हुए, हम ही कुल दे दियो। हाँ, भले का पता नहीं कहाँ कलुआ रह गया, बताओ, आ गया इतना देर में यहाँ, का करी? ले अम्मा, ले आन, ले, ले खोद। जाओ भैया, कल्लू इतना देर लगाए दियो, चलो वही नीचे रखो। तू आयो तो बड़की अम्मा तो नहीं देखी ना आवत। देखिन तो है, तो का हुआ, वहीं बैठी रही, मुँह जवा के लगा। अरे तो कहूँ बतायो तो ना आई है कि भुइँ फोर खोदे जाई था? नहीं अम्मा, हम नहीं बताने उनसे कुछ। अरे भला हम उनसे बतइबे, हम नहीं चतुर चालाक हैं का? वो तो कहूँ कुछ पावत ही नहीं देती, तो हम का करे बतावे के, चुपाई मार के हम चलाएं और वो कुछ कहबो नहीं के उनसे। नीक के जल्दी जल्दी धरा करो, और देखो मुड़िया उड़िया ज्यादा टूटे उटे ना, जब बस रही सीधे सीधा रही ना कुल, तो दे देवे बजारे, बजारे लेके जाओ, कुछ बेच लाओ। ठीक है, ठीक है, ठीक है अम्मा, तू खोद, जल्दी जल्दी खोदो अम्मा। अरे भला ई सब का करत हैं दादा? हमें लागत है भुईफोरवे हुए, कैसी चूतिया बनाइस। अरे दादा रे दादा, तू इतना भुईफोर देखे हो, हमसे बतायो नहीं ना। वाह रे ललका, वाह, मान गएन तुहें। ए, तू इतनी दगाबाज हो दादा, ने कैस तू हमें अगवा भेज दियो चूतिया बनाए के, हाँ? ये भगवान, अब फाट परा आफत। जाओ हमार बच्चा ललका, अरे तू हमें यहीं मेरे के ललचही सोचे हो, तो कहीं कह देते हो ना कि हाँ याद है बड़की जीजी याद है भुईफोरवा मिला है, तो हाँ एको ठो मांग ली तब तू कहती हो, लेकिन अब तू हमसे बतायो ना है ना, तो अब हम ले लेबे। अब हमें आधा चाही, खोदो हमें आधा चाही, का जान ले गुस्सा लगवा दियो तो और कुछ नहीं। मने बताओ दादा रे दादा, कैसे हमें आगे भेज दीन चुपाई मार के कि हाँ चली जाओ बड़की जीजी, हमार करिहाँव पिरात है, हमार गोड़ हाथ पिरात है, कैसे मजा मारी है अकेले है। बहुत होशियार हो ललका बच्चा तू। अरे नाई हमार जीजी, मान लियो, ई भगवान राम कसम बताई थे तुसे कि जब तू गई है बहरियन तो हमार मना कइस कि लाओ पड़े नीचे वहीं बैठ जाई, छाँ है। और जैसे हम बैठे तो खाली पहले एक मूड़ी देखेन, और जे एक मुड़िया देखेन तो अगले बगले और तुम्हें देखे लागेन, तब देखे लागेन तब देखान ढेर कुल्ले तो है। हाँ बड़की जीजी, तो आओ तनी भर तहूँ ले लियो, काहे गुस्सात हो? आओ। ना बहकाओ फुसलाओ तो अच्छा है का मान लियो। मने तू हमें दुइ चार छा मूड़ी देबो का? आधा हमार पेटवा देखत हो, पेटवा हमार, आधा हम अकेले खाए ले जाइत है, आधा हम खाबे, अब आधा तोहरे बड़का बड़ू जनी खइहैं, जाने हो? तो कहा थी, यस नहीं बस। अरे जिज्जी, इतना है ना, खाए, दोनों जने खाए ना वराई, तोहरे दोनों परानी खाओ, हमरे दोनों तीनों परानी खाई, तनिको ना वराई, ले जाके बाजार में बेचे के पड़ी, घबराओ ना आओ। अरे रमवा रे रमवा, इतना भुईफोर, सही कहा थी ललका तू। अरे, ई तो बेचो ना वराई। ले चलो, ले चलो, खोदो, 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 कल्लू, रखो जल्दी, जल्दी भैया। लाद ले कलुआ, लाद ले, ले चल, ले चल जल्दी से, ले चल हमार बच्चा, लाद ले। अम्मा, हम खोदत खोदत ढोत ढोत थक गए, अब तू ही ले चलो बड़की अम्मा, धइ लियो मुड़वा पहिया, हम बहुत थक गए हैं। हाँ जिज्जी, सही कहा थे कलुआ, थक गए हुई जिज्जी, हमहू थक गए। तो एक काम करो ना जिज्जी, अपने धइ लियो मुड़वा पहिया और चलो धीरे धीरे सब लिहे चला जाए, कोनो में थक जाए तो हम धइ लेबे, फिर कलुआ धइ ले, ऐसे ऐसे पहुँच जावा जाए। चलो चलो। अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। हे ललका, हे सुनो, हे ललका। अरे हे जिज्जी, हे जिज्जी, ई तो दखिनहियो आई गे हो। अरे हो देखो दादा, अब तो और लोपा लोप भय, अब तो सब जान लियो, जान जाई, जे ना जनबे होई तेऊ जान जाई कि भुईफोर लेके आवत ही। अब ई सबका बताई, पूरे गांव हल्ला करी, खाए के ना सुतारे मिली। अरे तू कहाँ आयु दखिनहा? तुहे के ई सूचना दिहिस? अरे जिज्जी, नाई बतायु तो का हम नाई जानेन? हमें शंका होई गए रहा कि तोहरे सब कहूँ गयु है भुईफोरवा के जुगाड़ में हियाँ, तब भे हम आयन हैं। अरे हे दखिनहा, हल्ला ना किहू, चलो ठीक है, आयु है तो कोनो बात नहीं है, थोड़े थोड़े सबे ले लीन जाई, सबके हियाँ बन जाई, सब खाई लीन जाई, लेकिन और केहू का ना बतायु नहीं। अरे हे दखिनहा, कल्हिया ना तोहरे बड़कनू गए रहे बजरिया, 1000 रुपया किलो भुईफोर, 250 रुपया पौवा, बड़ा महंग भुईफोर है सो बहिनी, बहुत महंग है। चलो एक काम करो कि तीनों जनी देवरानो जेठानो ही महिया बांट लीन जाए और चलो बनाए के खाए लीन जाए, हल्ला ना करो। और जौन बची तौन ले जइहें बाजार में बेच अइहें कलुआ। और तब चलो मसाला वसाला पीसा जाए, बनावा जाए, खावा जाए। अब चलो यहीं से। हाँ, हाँ जीजी, चलो, चलो यहीं से सब चलो। हाँ बड़की अम्मा, चलो, चलो यहीं से। बहुत मन कहत है भुईफोर के सब्जी खाए का, बहुत भूख लाग है बड़की अम्मा। चलो, सब यहीं से चलो, घरे सब चलो। अरे हो लियो, यनहू आग टपक परी पता नहीं कहाँ से। अरे हे भौजी, हम टपकेन नाई है, हम सबके बतिया सुनत रहेन, झलिया में लुकान रहेन। हमहू कहिया चाहे का जान लियो भुईफोरवा, अगर हम्मे ना देबू ना, तो हम चल के अब गौवा भर में हल्ला कइ देबे और बताइ देबे कि केकरे खेते के सामने मिला है। और बताइ देबे तो कुल तहार न छुड़वाए दिहन तो कहू तू का, न हमहू के चाही हिस्सा। अरे तो का तहार अलगे बनी का? ये तोहरे हई तो, ये बनइहे तो तोहे नाई दे हैं? हैं? मने ये बनइहे तोहे दिया बनाई करिहे का? काहे नाई दे हैं ये? अलगे यहाँ बड़काऊ बनत है। 4-5 दिन से ये बोलिन ना है भौजी। जब ये बोलिन ना है तो हमें का ये भुई फोरे के सब्जी खवइहैं? जब इनके हमार पट्टी के पट्टा 4-5 दिन से नाई है, हम बनाए खाए लेब, हमार लिए दे दियो, ले जइहैं आपन छौंकिहैं भुजिहैं। हाँ। अरे सुखे भैया, रोज रोज झगड़ा लड़ाई करत हो तो ऐसे भी अच्छा नाहीं लागत है। आज बनइहैं और तो खायो, हाँ, दोनों जने इकट्ठे खायो आपन। लड़ाई झगड़ा नाहीं करा जात है रे। आज भुई फोर के सब्जी बताओ, कितना दिन होइ गया खाए, चक्कर फिर के तो यहीं पावा गया रहा, और कि तो आज मिला है, और तब्बो सभे आग फाड़ परे रहा, और तब्बो हमहीं पाएन रहा, और फिर आज वही दिन आइ गया है, तो चलो सभे बनाए के आपन आराम से खाए लियो मिलजुल के, और लड़ाई झगड़ा ना करो। तो अब चला जाते भैया बहिनी हमें सब घरे अपने बनावे भुई फोर, अब मन कही तो आए जाओ, अब चलित है। हाँ हाँ भैया, सबे चला जायो, काहे से बहुत ज्यादा है बेचे वाला कैंसिल। अब बिकी उकी नाहीं, तोहरे सब अइबो, तोहरे सबके हिस्सा बना रही। अब आओ खाए पी लिहो, और भैया चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिहो, वीडियो के यहाँ लाइक कर दिहो, अच्छा लागो कमेंट किहो भैया। जय श्री राम, जय श्री राम, राम राम।